हेलो फ्रेंड, welcome है आपको हमारे यूट्यूब चैनल चैलेंज ऑफिशियल 12 पर। आज हम आपके लिए लेके आए हैं अखिलेश कॉमेडी शो का वीडियो, जिसे आप देखकर हंसी नहीं रोक पाएंगे। चलते हैं वीडियो देखने के लिए। हुआँ का करत रहू जीजा के लगे हमरे? का करत रहे बतउबू? का करत रहे? तू का करत रहू हूँ? बतलात रहे, हाल चाल करे पूछे। हमहू बतलात रहे, ठीक है? काहे ना बतलात रहे बतउबू? तू का बतलात रहू हुआँ? अरे कुछ भी बतलात रहे, तोका काहे बताई? ज्यादा नहीं है, ठीक है? हमरो ज्यादा नहीं है। तू कहाँ बाटे बैठल तू? तू काहे छुआ था फिर, है? हम का छुए को दाए? तू का करे हियाँ आए है? का करे, तोरे लगे करे। अरे, तो हम भैंसी के पानी पियत रहे, हाल चाल ले चली गई, हियाँ झगड़ा करत ये है। तो हमहू हाल चाल ले आ रहे हैं। का इनके हाल चाल ले आए हैं तू? और जात तो वही ही घरे रहा, देखे कतौ जाया जिन। ना तोका विश्वास है, जिन जाई, बैठी रहा, हमका रखावा था। दीदी बोला यहाँ जरूरी है, नहीं नवे जाई तोका छोड़ के। जाना, ये गौना छोड़ के तो चला जाता ही हम। हाँ, तो यहीं रहा, ये बतावत ही। चलो। सढ़ुआइन? हाँ जीजा। अगर घाम लागे, चक्कर आवत होए ना, हाँ। कहूँ यहाँ पकड़ ले हमका। नहीं रहे दे जीजा, हम ठीक है। ये तो सढ़ुआइन जान दिया है, हीरो होंडा गाड़ी चलाए है, तो मैं ब्रेक मारत ही नीचे। हाँ जीजा, आदत नहीं है। उतरा। ओ भाई, करे। का बे? भौजी गई दूर दूर से, बात कहाँ से निकल गया, क्या होता है तू? या है यार, है पेपर दे। अच्छा, झूठ बोले तू, पेपर कुछ होते ना, ना रही पेपर दे। तू अपन काम कर, फालतू बकवास न कर, समझे कि नहीं? अरे, हम तो अपन काम करबे करे, भौजी के जाते में लिया ले सढ़ुआइन। तो का करे, यही यार, यही बगले पेपर दे, छोड़ दी जा अकेले। सढ़ुआइन? कबे है? का बा? हमरे सढ़ुआइन कबे ई करता है? अरे बोलावत है सढ़ुआइन ना। ये कैसे के बोलावत बे इस तरह? अरे हम बोलावत है ना, का रे सढ़ुआइन, गर्मी बहुत ज्यादा है, पहले चला तो माजा पिया ही आई तो। अब भाई माजा जाबू पिया, बता, बता, लिया आई सढ़ुआइन, चल का खाना निकाला हमका। अरे तोहार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। ना, ये हमार रिश्ता उता का तेल ले, समझे ना, ये हमार व्यवहार में ये एक पैसा न करम, समझे ना, चाहे खुशी रहे, चाहे नाराज। आ, सढ़ुआइन चाहे हमार, चाहे तोहार। चल, चल, तू हमका खाना निकाला तो ताई। दीदी, कहो जीजा, का दरवाजा बंद करता है? दरवाजा ये भी नहीं बंद करते, मान ला डाकू आई गए तो। का दिनों में डाकू आवत हन का? कवन भरोसा ले, घोड़ा किड़किड़ किड़किड़ पहुंच गए, जान गए, का अखिलेश सढ़ुआइन आई है, कोनो भरोसा ना रहा, जान ले। अच्छा, दीदी कहाँ है? दीदी ना, ना तोरे। कहाँ गया है? गया हमरे जीजा के यहाँ। का करे? दुरदुरिये चबाए गया यार। तो का कहे कि दीदी घरे पे यहाँ चला? तो भाई कहे तोरे दीदी ना, तो का तू यहाँ? झूठ बोल के लिया है, बतावा था। अरे यार, अरे तू एक काम कर, जा तू खाना लाओ, बताई पहले। ठीक है, जाते। बेबी बेबी खड़ाही लड्डू, मोरी साली है जलेबी, हम तो हैं निहाल भैया, साली मोर अकेली, तनी जल्दी लावा खाना, मोर साली है जलेबी। ले जीजा खाना। तोहरे दीदी है राई दाल बनाई रहे, हमें कलौंजी बनाए होते सर ना, गजब मजा आ गया खाए में। लैला खटाई मसाला बोहरा खाए ना लेते, तू हमका सुनावत है। तू हमरे कमरा में का ले आया यार? हम तोहरे लगे ना आए रहे, सढ़ुआइन के लगे आए रहे। तो हमरे सढ़ुआइन लगे का करे आता? तो का यार, एक जाना 10 दाईं के हमरे सढ़ुआइन दूर रहा। अरे हमें बड़े आ रहे, थकाई लाग हो, आराम करे हो, तो हमरे बेड पे चली गई हैं, कूलर लगा है। कूलर का हमरे के माने का? हमार पानी वाली मोटर वायरिंग फूटा है। अरे तो वायरिंग फूटा, हवा तो देत है। हाँ, गरम हवा नहीं है। चली जाओ सढ़ुआइन आराम करे को। अब आ जाइए। आ, यहाँ बड़ा गाँव थी, हवा लेवाए भी ना है। हमका कबो ना कहते, हवा ले ले, हवा भाई करा। हाँ, तो ओका काहे कही? हम सढ़ुआइन का की? तू ये जा बताई। सढ़ुआइन जाते हाथ लाओ, पानी धोई। तू पानी लाओ, हाथ धोई। और सढ़ुआइन का हाल है? ठीक बा, अपन बताओ तबीयत पानी। सढ़ुआइन, ये पानी हमरे के बहुत ज्यादा खारा है और रही बात तबीयत, हल्का हल्का बुखार है। अच्छा, अरे सढ़ुआइन। हाँ? अब आए है, कई दिन रहबू? 2-3 दिन रहबे। तब हमार टाइम पास हो जाई तो देख के। हमरे जीजा ना मिले ना देते तोसे बात ओत करे। अरे वो तो बहुत चिरकुट आदमी है। नलको बहुत गाछ लग भर दिया। हाँ जीजा, तनी मदद कर देते हैं। का हो? का बा? ई नलको गिरे जाता है का ई? गिरे ना जाता है। तो काहे पकड़े है? हिलत रहता नहीं। हिलत रहा तो का हुआ थे, तू ही ना पकड़े भी ना? यार थामे रे, बताओ तो उनके सामान हिलाए दे, यहाँ तो बेकार हुई जाए ना। आ हुआँ हम खाए के लखा थे, पानी लेके आवा तो तोहार सब हियाँ का गप सड़ाका चलता है। गप सड़ाका ना यार, हिलत रहता है, थामे रही है। खाए के बाद सार गटई अटका है, पानी लगा दे। तू कह दे हमरे सड़ुआइन से यार दूर रहा करा, नहीं कहो दिन पिटाई जावे तो सही हो जावे यार। अरे तो काहे लिया आया फिर? तू आपन सड़ुआइन जाए लिया आया, इतना शौकीन है सड़ुआइन का? ताव जिन दे ना लिया आया, लेबे करब। आया बड़ा लिया आया, जब आइए तो लिया आया लेबे ना। कैसे ना आई है बताओ तो है। आया बता लिया आया जानी। चला, ले लेते पनिया। करत मेकअप ये है, 3 बजे ट्रैक्टर आवता है, गेहूं माड़े गया है। तो का हम जाब माड़े का? अरे का चलबू ना गेहूं रोपे? एक बात बताई? हाँ। और बड़के भैया के सड़ुआइन आए बाटिन का? हाँ, आए बाटी। मगर जब दीदी या जीजे खियाँ गए बाटिन, का जरूरत है तुमका लिया आवे का? अरे तो का हमका बताई लिया आए हैं का? वहीं बैठन जाएगा, पूछ लेके थोड़े लिया आए हैं। अरे गुस्सा जिन, मगर एक बात बा। का? तनिक दूरी बनाए के रहे उनसे। एक बात तय ले होती फीता और नाप के हमका बताए दे, उनसे कितना दूर रहे कि उतना दूर रहब हम। काहे तू इतना गुस्सात बाटे? जौन बात सही बा, वो बताओ, तो इतना सब कह देती, हम जानी थे ना। अब घरे में आए हैं, बोलब ना। अच्छा, एक बात बताई? हाँ। जाके तू हमारे छोटके बहन के लिए आवा। छोटकी बहन के लिए आवा? हाँ। इहे हम सोचते रहे, सही, सही। सही में? अइहे कुछ ना, गेहूं मड़ाई लेई हैं। हाँ, जा लिया आवा, नहीं तुमके आए बैठे पसंद तापे हुए। चला, ठीक है। सड़ुआइन? हाँ जीजा। घाम बहुत तेज आता है, मेकअप तो ना खराब होए? नाही जीजा, वाटर प्रूफ है। तब ठीक है फिर। उतरा सड़ुआइन। ठीक है जीजा। का लखा था, हाँ? कबे नहीं संवरकी ही का ये? संवरकी ना वही, गोरकाई यही डबल कोट पुट्टी लगाई, देख के जला इसे। ए, छोड़े जिन, होश में रह, बताई देत ही। अरे देखा तई ओरिजिनल है कि डुप्लीकेट है सब? वाटर प्रूफ है। तू ताव दे रहे ना, जाए लिया आइले, लिया आइले। दीदी कहाँ गई जीजा? अंदर यहाँ चला, तुरंत यहाँ खड़ी जिन हुआ। तू जा, मैं सड़ुआइन से मिल ले। अब भाई जा, सड़ुआइन से तोरे हम मिल ले। चला। जवन गोरिया ये कैसन हुआ, इनको लागत यह पूरा चैत दुपहरिया एकदम है आई। अपनो सड़ुआइन कहती क्रीम पाउडर लगावा जाए। दीदी! आई गो? हाँ, आई गई। दीदी के दौड़ गले लागत है, कबो हमरे गले लागी है? हम अपने दीदी गले लगा, तोका काट लगा जीजा? हाँ, बस नहीं लगाउबे करबू। चलो ठीक हो, बैठा, हम पानी लेके आवत हई। ठीक है दीदी।